ढोंढ़ी पे ढेला मार दी कौनो लवंडा, ढोंढ़ी पे ढेला मार दी कौनो लवंडा। यहाँ के लवंडे बड़ा लंठ बाड़े, लौंडे का बुढ़वउ भी मुरहंठ बाड़े। याद रखा मैडम, ई हवे जिला गोंडा, ढोंढ़ी पे ढेला मार दी कौनो लवंडा। अरे सारे ककवा, गाना वाना तनी सा कम गाओ और बरधवा थोड़ी मजे में चलाओ, ठीक बा? नाहीं तो हम गिरन सरऊ ना, तो बपवा हमार तुम्हें मारिन डारी। एक बात ध्यान रख ले, जौन तुम हमें चुप्पे में बला के लेके चला आए हो, यहाँ बरधे बैठा के अपने तू अपना खेत जोतत बाटे हो, तो फिर ओकरे बाद जान लियो के तो गिरन चोटाने डारेन हम, तो तहार तो खैरियत ना रही सरऊ। अरे यार कलुआ, तै काहे परेशान होत बाटे? हमार आज के थोड़ी हम खेत जोतित बाटे, हमार बहुत पुरान एक्सपीरियंस है ससुर नहीं के। इतना दिन से हम खेत जोतित बाटन, भला तू गिरबो? बैठा रहो खाली खाला आराम से ना, गनवा गाए तो बरधवो सारे खुश हुआ था और चार परग और रखा था ढेर, तो थोड़े और जोता था, नहीं थोड़ा मनसा गनवा नवा गाई था। अरे हाँ, हाँ, चला, चलो, ठीक बाटे। बहुत लोग के देखेन, बहुत लोग के एक्सपीरियंस, ठीक है, कि बरधे के नीचे आग मर गई, कि बरधे के सींग मार दी, खाली ये पार हो गए, ठीक बाटे। अब ना ढेर झोंको वोको, जाने हो, रहे दियो अब तू। अरे का बात बाटे, ई निरहू भैया खेतवा करियन का करे आवत हो? कौनो काम वाम बाटे का? कौनो गलती वलती तो नाहीं करे त कलुआ? तो का हेरत आवत हुए? काव कहत हो, काव कहत हो? बड़के बप्पा आवत बाटे? अरे यार, गलती नाहीं किहे बाटे, ठीक बाटे? चुप्पे मा तू हमें बला के लेके चला आए हो, ऐसे सारे कहिया हम पढ़ाई वढ़ाई करते नाहीं, यहाँ वहाँ दिन भर घूमा करी थे। आज तो बड़के बप्पा हमरे छोड़िया नाहीं, हमें पीटिन डरिया, एक बात ध्यान रख लियो। का रे कलुआ, तू यहाँ का करत बाटे रे? हाँ, तोका घरा रहे के रहा, और तू यहाँ ससुर का करत बाटे हो? अच्छा चलो ठीक बाटे, भाई के बाटे तो काम कई डारो। अरे का हो निरहू भैया, कौनो काम वाम रहा का भैया? कैसे चले बाटे खेतवा हमरे आज तू ऊपर आए परे बाऊ? अरे अब हम तुमसे का बताई बरगोदी भैया, हमार थोड़े खेतवा जोते के रहा, यही आपन जोत लेते, फिर ओकरे बाद चल के हमरो जोत देते तो थोड़े कहीं ठीक रहा, जोतनिया भय बाटे, नहीं तो सारे घाम इमेर आर फार होत बाटे कि चटक वटक जाई एकदम से। तो जोत देते भैया तो वो बहुत बढ़िया रहा, जौन जोताई वोताई होता है आपन बताए देते, संझा का घरे पैसा ले लेते। अरे हाँ, हाँ भैया, काहे नाहीं जोत देबा हो, बिल्कुल जोत देबा यार। मने जोताई खातिर तो हम बैल लेहन बाटे। और ऐसो कल्लू भैया यह बैठा बाटे, कल्लू का बैल लेके चला जाब खेतवा महिया और बताए दिहे कौन खेतवा जोते के बाटे, तो वह जोत देबा, काहे परेशान होते है? थोड़े हमार बचा है, जोत ली, फिर ओकरे बाद जाइत बा, हम निकलित है। अच्छा तो ठीक बा कलुआ, हम जाइत बा नदी कोर और ते खेतवा लेके जाए कहीं जोताई दिए, जौन जोन्हरिया बाटे, जोन्हरिया के बगलिया वाला खेतवा जोताई दिए, ठीक बाटे? और कसुर देखे कोनो दूसरे खेते में नहला जाए, दूसरे खेत जोताई डारो तू। हम जाए बा नदी कोर, नदी कोर से ना होई के बस उते बाटी, जब तक के खेतवा में पहुँचिए, तब तक हमहू पहुँच जाबे। आराम से जायो। अरे वाह दादाई, बारी बारी बच गए। आज कौनो काम रहा नाहीं तो आज तो हमें मारिन डारत बड़के बप्पा। एकदम से ना समझ लियो कि हम बहुत बुरा फंस गए हैं दादाई। ई जान लियो कि एकदम से बच गए हम। वाह, वाह, वाह भाई। का रे सारे, ते का खुसफुसाए लग बाटे हैं? बताओ जाबे कि नाहीं जाबे जोतावे खेतवा? अरे बड़के बप्पा काहे परेशान होत बाटे? हम बैठा बाटी है बैलवा पे, यहाँ बैलवा कहूँ जाए देबे? सीधे काट के चल हमरे खेतवा करिया ना, ऐसी, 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 ऐसी काट के सीधे खेतवा में पहुँचाई कि जाओ तू नदी से ना होई के आओ। हाँ तो बरगोदी भैया, चलित बा हम खेते कोर और थोड़े तमाकू दिया यार, झाड़े वाड़े फिरे जाई बाटन, थोड़ा जल्दी हो जाई। लाओ दियो तमाकू बनाई और खात खात चल दी। अरे यार, जाओ ना सब है, 2 रुपल्ली के सारे तमाकू ना आवत है और तहर तमाकू मांगे वाला हरकत ना छूटे वाला है। जवार भर से तू तमाकू मांग डारत हो, हाथ फैलावत तुहँ शर्म नहीं लागत यार। हमरे पास ना है तमाकू माकू, जाओ। अरे यार नास भाई, कवन तारन धन जायदाद मांग लेन बाटे हो? खाली तमकू ये तो मांगे ना, सारे चार आने तमाकू होती तो इमर दिखाई बाटे हो। संझा कया जो तनी पैसा लेना, तोरे मुंह पे मारे तार तमाकू पैसा एक्स्ट्रा, जान पाए, लेकिन इमर बात आज के बाद ना सुनाओ ना, समझ लियो ना, हमसे बुरा के होई नहीं। बड़का उ बना सुन नहीं के, चला खेत जोता तमाकू रखे हो, तो हम कहेन आज भूल गए बाटी, गए मांग ली, चली गवा नदी कोर झाड़े फिरे, तो इमर सुनावत हो तू। देखो, संझा सुबेरे तुम्हें आवत रहो, वहीं बरगदे के पेड़ के नीचे बैठा के तमाकू खवावत रहन, तब तो आज तक हमका बोनाए कहन तुझसे कि तमाकू नाई दे, तमाकू नाई दे। बात तुमसे हम तमाकू मांगन मजबूरी में हमरे लगे नाई है, तो तू ही हमें सुनावत हो। यार, कैसा आदमी हो तू, महा बहुचट आदमी हो। हे निरहू भैया, हे, देखो, हमें बहुचट उचट ना निहारे हो, ठीक बाटे? मने बैल लइके जोती तो का हम बहुचट होइगे बाटी? जान पायो है, दिन भर अपना यहर वहर नेउरात हो, यहर वहर मेहरारू बिटियन के ताड़त हो, आँख मारत हो, उ नीक चीज हुए, आय? बताओ भला भाई, गाँव जवार के मेहरारू तोरे ऊपर हंसत ही कि बताओ निरहुआ ई मेर बाटे। जाओ नास भय, सुधर जाओ थोड़े कहिया। ए बरगोदिया, तोर सारे ढेर होई गए बाटे, ठीक बाटे, ढेर बोले ना, नहीं तो मैं बरधवा नीचवा रख के रौंद देबा भाई, लागे होई जाबो पानी पानी 2 मिनट के अंदर। बहुत ज्यादा ना बोलो, ससुर नहीं के कौन औकात है तोर रे हमरे आके बोले कहिया। अरे हे, ढेर बोलव ना, ठीक बाटे, बरधवा हमार हुए, हम्मे ना रौंदी, रौंदी तुहें। अब अगवे खड़ा हो, ढेर ना बोलो, नहीं तो बक कुचल के चल देबे और रहबो नहीं कौनो काम लायक। बहुत ज्यादा पिपियात हो जवन, पिल्ला भरे खाओ नहीं और चला है हमसे बाजइए। तमाकू मांगे, तमाकू नहीं, जब खरीद के खाई लो तोहरे औकात हुए तो, हैं? चला है ये औकात के बात करे, औकात हमार देखिए, हमार औकात तू का देखबो? बरध तोहरे नाई है, आओ हमरे बरधे से ना तू अपन खेत जोतवावइ है, तहार औकात हुआ, हमसे बड़ी औकात तहार है, बड़का नवाब बना घूमत हो। जाओ यार जाओ, मूड ना खराब करो, जान पायो बाटे, तमाकू माकू नाई देब और ना तहार खेत पे जोतब हम, जान पायो। हे कलुआ, तहूँ भाग हमरे बरधे पर से उतर के भाग, भाग यहाँ से जा। करे सारे ककवा, तोका हमसे कौन दिक्कत है रे भाई? हमरे बप्पा में तोसे, ते हमरे ऊपर काहे आग बुतावत बाटे आपन? हैं? सरऊ आज के बाद हमें बलाय के लइके आवे, मारब वह पैना की तमाशा, कान झूल कहिया वही लागे बंदर होइ जाई। बड़का उ बना ससुर बलाय के लइबे अइबो करे और कहा था भाग हमरे बरथे पर से उतर। अरे का हो निरहू भैया, काहे दुनो जने मार के इतना चिल्ल गोहार मचाए बाटे? खेतवा मा से इतना दूरे गउँवा में सब सुनाई देत बाटे, बगियावा मा से खड़ा होवे ताकत बाटे कि का दुनो मिला लड़त बाटे। गए रहे वहीं बतुआत बोलत रहे, अब अचानक लड़े लागिन, कौन वैसन बात होई गो? अरे घुरऊ भैया, अब तुहीं बताओ यार, इनसे हम थोड़ा सा आयन कहेन कि चलो हमार खेत जोत दियो, खेत जोते कहिया, और जात रहेन नदी पे यहाँ झाड़े फिरे, तनिका भर इनसे तमाकू मांग लेन, ससुर हमसे उतान होइके बतुआत हैं, एकदम से बोली बिछड़ी सुनावत, जान पर इनका हम धन जायदाद मांग लेन बाटे, 4 आना का तमाकू नहीं मांगेन, और चला है बड़का एकदम से ना ऊ बनाइए, बताओ तनी सा इनका। अरे यार, लड़ो मरो ना तोहरे सब फालतू महिया, खुद तमाकू खत्ती ठीक बाटे। चलो चौराहे पहिया चलो, चलो हम तुहन तमाकू खवाई थे, चाय पियाई थे। फालतू महिया मगजमारी छोड़ो, जान पावे बाटे, और तुहन खेत जोतवावे क ना। चलो ओका सारे कहिया चरकरवा कहिया पला बाटे बरद, लइके जाके जोत लियो। ओका फिर लाए कहिया बांध दियो, वैसे चारा पानी खवाई दियो, और कुछ तुम्हें पैसा कौड़ी दे जरूरत नहीं बाटे। चलो भाग कहिया खेते मा से। अरे यार बरगोदी भाई, थोड़ा सा दिमाग लाओ यार, बुद्धि लइके आओ, बुढ़ात बाटे, उमरदार होत जात बाटे, ये मेर काम के जात है। मने झगड़ा करत बाटे, चिल्ल गोहार मचाए खेतवा महिया सब जने, और रोडवा पहिया जौन आदमी जात है तौन सारे खड़ा होए देखत है कि काव चिल्लात बाटे। हुआं गउँवा महिया सब बगिया में खड़ा होए देखत बाटे कि दुनो मिला महिया काव होई गए, ये सब बैठत रहा। बताओ भला भाई, एमेर करे के चाहिए यार? देखो घुरऊ चाचा, गलती एमे हमार नाई बाटे, ठीक बाटे? का करे, ये हमसे तमाकू मांगे गइन, ये तमाकू नाई खरीद के खाए पावत है, 2 रुपया लिख तमाकू, ये 200, 300, 400 रुपया खेत जोताई दे सकत है और 2 रुपया के तमाकू खरीद के नाई खाए सकत है। जब होते तब हे तमाकू दियो, हे तमाकू दियो, मने तमाकू गाड़ के हम रखे बाटी कि हम दियत है खरीद खरीद के यहाँ, के मने दियत चली। अरे तो यार भाई, तहर तमकुइये मांगिन बाटे, कवन यहाँ तुमसे तहर जान जायदाद मांग लीन बाटे? दुई पाती निकार के दे देते तो घट जाता तहर, तहर खाए घट जाता। केतना तमाकू चाही मर्दे? चलो दुकानी पर से तो हम तमाकू दवा दीत बाटेन। देखो यार, झगड़ा झंझट करे कौनो मतलब निकरत ना है, ठीक बाटे? सबका आपस में यहाँ मिल बांट के रहे के चाही। कब्बो हम तोहरे काम आइब, कब्बो वह हमरे काम आई है। यही मेर इंसान के जीवनचर्या चलत है। आज के झगड़ा झंझट बवाल करबो, बिहान कौनो काम लाग तो कौन मुँह लइके जाबो उनसे तू काम करावे? ये का बताओ पहले हम्मे। तो यही के नाते यार झगड़ा झंझट बवाल ना करो और आपस में सब मिल बांट के रहो। तोहर काम लागे तू कह दे, उनके काम लागे वह कह दे। हर जगह यक्के चीज ना देखा जाते बाबू, समझा करो बात के थोड़ा सा। वाह, वाह काका वाह, तोहरे यह बाती पर तो हम फिदा होइ गए, एकदम से ना तहार दीवाना होइ गए। तुम्हारे चरण किधर हैं काका? चरण, हम उसे छूना चाहते हैं, छूकर देखना चाहते हैं कि कैसा अनुभव होता है, कैसा फील होता है। वाह, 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 क्या बात बोली है आपने, एकदम 1 किलो वाली बात बोली है। अरे तू कल्लू, तू कल्लू सबसे बड़ा कलाकार हो, खाली खाल तू बीच वाले मा की मजा लिए वाला आदमी हो। दुई आदमी तो झगड़ा लगाए कहिया अपन खाली टुकुर टुकुर देखबो कि कैसे लड़े चाव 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 चाव, और वही में तुम्हें मजा आवत है। ई नाई सोचते हो कि झगड़ा झंझट हम छुड़ाए दी, मने तहर यही के नाते बियाह नाई होत बाटे, जान पाए बाटे। यही के नाते तुम्हें कौनो भी देखे आवत है, भाग के चल जाते करिए के नाते। अब थोड़ा सही काम करे लागो तो तहर थोड़ा सा गोरो गोरोपन हुए, जान पाए हो, बियाह हुआ जल्दी होइ जाई, बुढ़ाई जाबो कौनो काम लायक नहीं रहबो, ठीक बा? अच्छा तो ठीक बाटे, कलुआ ते घरे जा, ठीक बाटे, उधर कहिया हम जाइबा नदी कोर, नदी कोर से ना अब हम घरे आई बाटे, और अपनी बड़की अम्मा से ना कह दिए कि थोड़ा सा प्याज वाज काटे रहिए, मसाला वसाला पीसे रहिए, जान पाए, आज कुछ लेके आई और दूसर बनावे बाटे, लेके आई तो बनाओ। अहो घुरऊ चाचा, चला आओ घर आओ, थोड़ा सा आज खाए वाए खाती, आज तार हमरे क्या समझ लो कि आइस बाटे। तो अच्छा ठीक बाटे, ठीक बाटे, थोड़ा सा पिए हुए के व्यवस्था कर लियो, ओकर कुल के जुगाड़ कर लियो, थोड़ा सा खाना खवात है यार, नहीं तो अंदर में नहीं जात गुजरी। अरे यार कक्का, हम का बताई, ओकरे लिए हम माफी चाहित बाटे, काहे से मोटका जिज्जी बाटी घरे। अगर जब वो जान गई तो हमार खैर नहीं, समझ लियो कि राती कहिया हमें घर में नहीं घुसे के मिली। अरे यार, तो काहे परेशान होत हो? राती तुम्हें घर में नहीं घुसे के मिली तो हमार घर है ना, हमरे घरे चलो सोए हमरे साथे, काहे परेशान होत हो? अच्छा तो ठीक बाटे, ऐसन बात बाटे तो चलो तू कलुआ लेके बलाए कहिया प्याज पानी अगर जो काटे रहा कुलिया तो लेके आए के छौंक भूज के अपन बढ़िया से ना, फिर उहो मार के अपन खाए पी के टंच होके चला जाए, अपन सोवा बैठा जाए आराम से। का करे यहाँ सारे कही तो वैसे और मूड चौपट कर बाटे, चलो घरे फटाक से। हाँ, हाँ, ठीक बाटे, हम चली बा। चलो भैया, कल्लू भैया, चलो उतरो, उतरो, चलो फटाक से चला जाए। अरे निरहू भैया, तोहार खेतवा जोते के बाटे कि ना जोते के बाटे, ये का बताई दो पहले हमें। अरे यार भाई, तू ही तो कहे बाटे कि तोहार खेतवा हम ना जोतवे, तो कौन जरूरी है जोते कहिया, हम जाके दूसरे जगह जोतवाई लेबे। जाओ तो अपने घरे पर से लेके अपन, हमारा जोतवा बाटे। तो भैया बाबू बहनी, अगर जो ये वीडियो आप लोग को पसंद आया हो तो चैनल का सब्सक्राइब करा जाए, बेल आइकन के प्रेस करा जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और आप लोग वीडियो सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।